अरे तिलवा चौथी के बनाई के लड्डुइया, माई का हम तो चढ़ाउब ना। तिलवा चौथी के बनाई के लड्डुइया, माई का हम तो चढ़ाउबै ना। चढ़ाउबै ना हो, चढ़ाउबै ना। तिलवा चौथी के बनाई के लड्डुइया, माई का हम तो चढ़ाउबै ना। अरे चुलबुला के माई, ला लड्डुइया जौन बनाए है, ला देखी चीखी, टेस्ट करी कस बना बा। हाँ, देखी तो मीठ तीत कुछ जनाए परत बा कि नाय। लड्डुइया में कवन मीठ तीत देखे के बा? लड्डू मीठे रहत का, तीत कहूँ लड्डू खाया आज तक? अरे तो हम तो खाली चीखे के ताई कहत हई मोटका, का तू अगुइया बबूल होई गई। हाँ, चीखे उखे काम नाहीं ना अबहीं जाने। जब तक पूजा कई न लियब, चढ़ाई न दियब, कहूँ दाना एमा से छुआ ना। नाहीं जाने रहा, भलमानसी बिगड़ जाए। तीत मीठ चीखे चला आया है। अरे 5 किलो गुड़ लाए है, मिलाए है, सब बनाए है, तो मीठ कैसे न रहे? ए मोटका, तोहरे पूजा पाठ के चक्कर में हियाँ दुपहरिया होइगा, अबहीं तक पेटे में एक्को दाना गवा ना अन्ने का। अरे भूख के चक्कर में बनवारी के परान चला जात बा। अरे जीजा, थोड़ी देर और बैठा रहा ठंडू कई, थोड़ी बचा भाई है और लड्डुइया बांध दिया जाए, फिर अब खाया। यही के मारे तो देखा था, कई मॉडल के तिलवा चौथ के लड्डू बनावा जाता है। अरे सढ़वाइन, तोहारी कई मॉडल के लड्डू देख के तो और हमरे मुँह में पानी आवत बा और भूख लागत बा, का बताई। जल्दी जल्दी तोहरे सब अपन सिस्टम खतम करा, लावा दिया खाई, हमरे भूख लागी बा। अरे महाराज, थोड़ी देर और जैसे बैठा रहा वैसे और बैठा, अब मिले खाए का। हमरे सब अकेले कुली ना ठूस लिया जाए। अरे दुलहिन, आज कुछ स्पेशल बनावत हया का? बड़ा सुअन सुअन महकत बा। देखा, आइ गे सारे एन्हन हवा सूंघत सूंघत। देखा, आइ गे हैया काटा ई बुढ़ावा। का बता, एकै नाकिया कि कुकुरे के नाकिया। जब कौनो चीज बनत हमरे घर में बनावा जात, हैया काटा आइ जात है सूंघत सूंघत, का जानी कैसे जानी जात है। अरे दुलहिन, कुछ बोलत ही ना हया, का हुआ हो? अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बढ़िया आइटम आज बनावत हया। हाँ हो छेदी काका, हे देखत हा, तिल के लड्डू बनाए हैं बड़की भौजी। अरे तो जाला ना हो छेदी भैया, तिलवा चौथिया के तो बनावत होए दुलहिनिया तिल के लड्डू। अरे वाह दुलहिन, का बढ़िया मस्त महकत बा का तिलवा का लड्डू हो। अरे कैसे बनाए हया? तोहरे हाथवा में जादू बा का दुलहिन, जौन चीजिया बनाई दिए थे एकदम महकत है। हाँ, छेदी काका, हाथन जादू तो हइये बा हमरे, भगवान ऊपर से भेजे हैं हम ई सब दई के। जादू नहीं, मंतर दई के भेजे हैं भगवान तुहे मोटका। ए धरती बोझ है, बोझ तू। अरे तो दुलहिन, तो कयो मॉडल के हो लड्डुइया बनाए हयो। उज्जर देखा, एक ठी बा, एक ठी करिया बा, एक ठी पियर बा। अरे कयो मेर के बनाए देहे हा तू तो। कई मेर के तो बनौबे करत दुलहिनिया, जवन आइटम बनावत है, वह पूरे दुनिया में केहू बनाई नहीं पावत दुलहिन के जैसे। हाँ, सही कहत हा हो छेदी काका। अरे बड़की भौजी से बढ़िया खाना आइटम, लड्डू, पेड़ा, रसमलाई, ये पूरे दुनिया में केहू ना बनाई पाए। हाँ, दुनिया के सबसे बड़ी हलवाई नहीं जान लिया बड़की भौजी न हुए। अरे इनका तो ना विश्व रिकॉर्ड में लिखा जाए के चाही। सुखे भैया सही कहत हा, वो तो हइये बा। ये हम समझ लिया, तोहरे माई के सबसे बड़ा हाथ बा, उन्हें सब सिखाए होइहैं तुहें। हाँ, हाँ, थोड़ बहुत तो सिखाइन है हमार अम्मा, लेकिन जाने छेदी काका, और कुल आइटम सीखे का जौन है बनावे का, हम अपने आप से सीखे है, हाँ। यूट्यूब से, मोबाइलिया सब सीखे है और अपने दिमाग लगाए के, के का ऐस बनाओ तो ऐस बनी जाए, ऐसे ऐसे हम बहुत आइटम सीख लेन बनावे का। अरे दीदी, चुप रहती तू तो, थोड़ी तारीफ का झूठ है, इन्हन बुढ़ाई कह दिया था। ओ देखा, खुशी से पुल्लाई गई हो। चला आवा हो दुलहिन, देखी लड्डुइया दिया खावा जाए, हमारे साथ तनी टेस्ट करा जाए, देखी कस बनाए हा। देखे में तो बड़ा मस्त लागत बा, लावा खाए के तो देखा जाए, खाए में कैसे लागत है। हाँ, हाँ, हाँ छेदी काका, अरे ये हम का रोकबे, ये तो हम सबके ताईं तो बनाए है। अरे तोहरे सब तो पड़ोसी मनई हुआ, जले घरे इनका मनई हुआ, खाए कौनो रोक थोड़ो बा। ले ले ले, एक एक प्लेट उठावा, जौन मन खाए हुए खा। कौनो रोक नहीं न जाने, अपने समझा। हाँ, ये देखा का मटकी का? अरे मटकी, इन्हन सारे घरे के मनई हुए, हम कहाँ खोई, बिल्लाई से आए है। अबहीं हम कहत रहे ला चीखी, तो कहत रहे हो अबहीं एक्का छुए न जाया। हाँ, अबहीं चढ़ावे के बा, होई करे के बा। बुढ़ावा कहते बारे में कहत या, लइ लिया पूरी थरिया भर के लिया, चीख लिया। छेदी काका, तोहरा या सब, हैं? तोरी मेहरारू का। अरे चुलबुला के बापा, का गुस्सा आता है झूठा है। अब बूढ़ पुरनिया मनई हुए, इनके सब चीखे से का होई जाए भला? अरे बनवारी बेटा यार, का तू झूठा हमसे राजू जरा करत है दियक के। अरे हम तो तोहार जिगरी दोस्त होई भैया, ये पड़ोसी मनई, ऐसा ना करा भैया। अरे दोस्त नहीं सारे, दुश्मन हुआ तू, दुश्मन से खतरनाक है। अरे छेदी काका, बनवारी के छोड़ा, उनके मुँहे लागे से कौनो फायदा नाई ना। ला लड्डुइया पहले ध्यान दिया, आवा। हाँ, हाँ, ये सियान भाई, ये जौन पसंद आवत होए, लइ लिया, लइ लिया एक प्लेट तू। अरे हमें तो है, यह वाला तिलवा वाला लड्डुइया मस्त लागत वाला, यह लइ लिया। अब तो यह उजर के तिल वाला लड्डू पसंद बा, यह खाब हम। अब तो ये सबसे मस्त लागत बा, ये वाला प्लेट हम लिया। अरे सुखे भैया, छेदी काका, अरे बचाए के हाथ पे मुंह फैलावा, तोहरे से तो जान मिल टूट पड़े। अरे ना ना, कैसी तैसी सारे के मार के भगा रे चुलबुला के माई, नहीं तब भाई कुल साफ कर दे है सारे, पूजा पाठ तोहार वैसे रह जाए। अरे रुकी जा दुल्हन, बड़ा मस्त लड्डू बनाया है। अरे वाह दुल्हन, मजा आइगे, का गजब लड्डू बनाया है। बुढ़ऊ, हैया कटाऊ, तोहरे सब का चीखत बाई, तोहरे सब को सफा जत कइ दिया हमार लड्डुइया। अबहीं ना अक्का लड्डू चढ़ाए ना, है ना, भगवान का बताई, इतना बड़ा हो दिखे रे। अरे, का दुल्हन, अबे चढ़ाए ना रहे लड्डुइया? जा भगवान, तो पहिले काहे ना बतायू? तो कहीं चढ़ाए वाला है, सब रखे है फादिल, तो सब खावा ले होबा। ए सारे तोरी दलिद्र की ऐसी तैसी सारे, अबहीं अक्का लड्डू में हम खावा लाए रहा, सारे, सारे कुल गपत कइ दिया रे तोहार। अरे बनवारी भैया, भाई तू ना खाए रहा हो, जा भगवान। चला कौनो बात ना, बड़की भौजी अब फिर से बनाए देइहैं तोहरी ताईं। हाँ हो दुल्हन, बनाए दी फिर से बनवारी, त अपने सबके लिए बनाए ली, अब हमें सब ना खाओ जाए ना, हमें सबके पेट भारी का। हाँ, अच्छा लावा अब थोड़ी का गिलास पानी पियाई दिया। ये सारे बुढ़ऊ पानी नहीं, अब्बे तोहरे सबका लाठी दिया था, हम खवावा था। अरे चुलबुला भाई लठिया निकाल ला तो, जाओ सारे, मार सारे का इन्हन का। यार की ऐसी की तैसी।